काम चोट्टा है ये है तू, सब दिन का। तू काम चोट्टी, तहार पूरा खानदान चोट्टा, काम चोट्टा है, पूरा खानदानवा तहार। ए, ए, आलसी नाईं पहुड़ा रहबा का हमेशा तू? कोनो काम धंधा नहीं है? कहती ज्यादा ना बोला हमसे, नहीं थपरिया देब बिना जाने समझे कुछ बोलबू तो। लहसुन खुरचे के है। का करी हम खुरचे के है तो? चला खुरचा। खुरचवाइत रहू है दइया लहसुनवा। कई दाईं खुरचौबू तू? एक दाईं नहीं खुरचा जाता है। तो 10 दाईं खुरचा जाता है? पाँच छह दाईं खुरचा जाता है, इतना इतना बड़ा होत है लहसुन। तो रोज लेके खुरपी जुटी रहा करा, इतना बड़ा बड़ा हुए। एक दिन ना परे सब दिन तो कहीं अच्छे नहीं लागत। नहीं लागत यह है। खुरचे का दे, कहता है, हम ना जाबे। चला। कहाँ? खुरचा और का, का नहीं बतावे पड़े तोका? एक्को दाईं खाना पानी पूछे नहीं ना। अबे चला खुरचा, मरा दिन अब वही में। हाँ, सुबेरे से एक टाठी खाए बैठा, बतावा तो हम खाए नहीं है। परसे रहू ना। नहीं, बिना परसे कहत ही। ना परसे न कहत ही। जब देखा तब कचर कचर करे रही है, तो चला एका करे क्या, ओका करे क्या है, अपना कुछ ना कहा करे का, बस हुकुम डोलावे बैठी यहाँ, बस फुलवा रानी बनी गई यहाँ ये। नहीं, फुलवा रानी नहीं। चलबा नहीं खुरचे? अबे हमार दिमाग के बत्ती काम कम करती है। कैसे कम करती है? खाली कर दिया दिमाग में तू। ई कावा लगाए है? चार्ज करते ही। का चार्ज करता है? दिमाग चार्ज करते ही। ऐसे दिमाग चार्ज करा जात कि मोबाइल चार्ज करा जात है? अरे तो हम ऐसे दिमाग को चार्ज कर ली था अपन। एकदम पागल है। जब खाली करके बैठी रहू हमार दिमाग तो चार्ज कैसे करब हम? हम कहे मोबाइल चार्ज हो तो का मोबाइल नहीं चार्ज हो सकत, तो का दिमाग नहीं चार्ज हो सकत का? बताओ चली जा तू। वही तो कहा थे, पागल, एकदम पागल है तू। पागल है भाई। बताओ चली जा, पागल है भाई। हम देखा, हम लहसुन वहसुन खुरचे जाब ना, और अगर ज्यादा कहबू तो हम थपरिया देब, बता देते ना। हमका मरबा ना तो हम वापस बता देबे। हाँ? हाँ। जा लइके आवा खुरपी उरपी, चली फिर। काहे उनका नौना सुनते मन काहे डराई गया? हाँ, डरा नहीं है। कामो तो करइन के पड़े, चाहे सीधे करी, चाहे उल्टा करी, करे के पड़बे करी। जान तहक संझो कहीं गिर जाए। का गिर जाए? ओकर पता है का गिर जाए? जा नहीं तो बहन तुमका गिराए देब बहन। उठ के बैठा, मैं लेके आवत हई। उठा बैठब ना, का कौनो हम उठई बैठई करो गलती करे का उठी बैठी? चली जाओ चुप मार के। आई यहाँ बकवास करे कि चला लहसुन खुरच दिया, एका खुरच दिया। चला। का भवा? नेउता उता कहूँ जात है का? नेउता ना जात है। हाँ। लहसुन खुरचा जात है। तो इतना मेकअप कई के? का भवा? और नेउता जात हुए कितना मेकअप होत होए? और का? जानता लहसुन खुरचा जात है तब? चला फिर साइकिल उठावा चली, खुरपिया कहाँ ले आ? खुरपियो ले आई, हंसियो ले आई। ऐसे ना जानता का करबे? हाँ। तोसे घास कटवउबे। हम ना जाबे। कैसे ना जाबा? अब है कहते खुरचे के है, और ओकरे बाद अब तू कहतिया घास काटे के है। छोड़ के घासियो काट ले ना गइये खातिर। तुहिन काटू, हम ना काटब। अच्छा चला फिर हम काट लेबे, चला। हम खुरचब ना। कैसे ना खुरचब? चलते हुआ केवल बैठा रहा बस हम। और ज्यादा बोलबू ना, माँ दिमाग नहीं चार्ज करे दी। जौन थोड़ बहुत चार्ज भरा है, खाली कर दी। हाँ, दिमाग काम नहीं करता है, तू चार्ज करा करा। ज्यादा बकवास ना करा, चल के नहीं रहो बस। चला उठा। तू उठबा कि नहीं पहले? हम उठी? हाँ। चला, उठ पहले, तै उठ। उठ। एक दाईं कहे समझ जा का, नहीं थपरिया दे, बता देत ही ना। ज्यादा बोला जिन, चला आवा तू। का हमका लखा था? खुरचबा कि नहीं? हाँ, शकल देखत ही हम। माँ, वहाँ शकल देखई है। खुरचत बताई। कैसे खुरचा जाए? ऊपर एक गोड़वा कैला, नीचे एक मुड़िया कैला तो खुरचा। ए जौन खड़ा है, माँ बा दुनिया भर। ओकर निरवा खुरचा। हाँ, यहाँ हमार शकल देखे हैं। ज्यादा बोलत यहाँ ये। ई का बाटे, जैसे बिलारी के पूंछ लागत है। ई काहे उचाटा है? का भाई? सोवा आटा है, एके साग बनत है। गंधात आई। गंधात है, महकत है, कहता गंधात है। एका रहा दे, पहले तो खुर्चा बताई है। हाँ? हाँ, खुर्चा। दुनिया भरे काम लगाए रही हैं, कहो। आराम आराम से खुर्चा, नहीं लहसुन काट दउबा। आराम से खुर्चत ही, का मा वहाँ लगाए ही हम? ए तरह खुर्चा जात है? तो कैसे खुर्चा जात है? तो कैसे खुर्ची? कैसे खुर्चा? तू कैसे खुर्चतिया? सहूर ना है तोरे खुर्चे के। वो तो जेकरे सहूर ना ओकर पता चलती है। वैसे भी जानती है, ई खुर्चे लायक नाय भा है, जानती है? अबे खुर्चे लायक नाय भा है, अबे धंसत है। तो का करी? चली घरे का? अपने घरे चलबा तू? तो? एका खुर्च के तो चलाई का है घरे? हमका चार्ज करे के है। का चार्ज करे का है? दिमाग। हमारे तो चार्ज करत रहा है। कितना चार्ज करत है तोहार दिमाग हमेशा? अरे तो हरदम खाली करे बैठी रहत, कितना हम चार्जे करे पाए, 5 मिनट चार्ज करी नहीं। बहुत दिमागदार बना बाटे, इनके खाली रहत है। खाली करे रहू का करी अब हम? देखो नहीं खुर्चिया लाग गई। खुर्चा, हमरे कहती रहा दे। ज्यादा करबो तो हम कुछू ना करबे, वहीं चला जाब। काहे चला जाबा? काहे ना जाई? तू हियाँ लड़े आई या काम करे आई या? संझवा का ही खनवा ना पउबा, इहो जाने रे, हाँ। खनवा ना देबू तो मारा बांसुरी के मुँह पीछे घूम जे। तो पापा से बता दे। बता दे पापा से। तो ना पापा के ना ले तो आया, ओकरे बाद कहा था कि का कही और? खुर्चा बस। खुर्चत तो वही। इन्हें खुर्चे जाए के ना है घर, इहो जाने रहा। हम निरा ली, तू खुर्च दे। निरउबो करा, खुर्चबो करा। 10 मिनट रुका, जाई झाड़े कहे आई। पहले खुर्चे ले, जाए झाड़े करे। रोक लेब का हम? हाँ, रोक ले आज के दिन। हमनी कहाँ से रोक लेब आज के दिन? बतावा, चले जैसे आई यहाँ चौके बैठा है, हम कम रोक लेब आज। जब कोनो काम करत ना तोरे तो ऐसन लाग रहत है, हियाँ चला जाई, हुआँ चला जाई। हमरे ऊपर काहे बहावत है? हम जाने मेड़ आटे। देखाता है, नहीं देखाता है। हम जाने मेड़ आ। हाँ, हम मेड़ ही। वो ना बहावे, हमरे ऊपर बहावे आया है। अरे तो का हम देखी नहीं, हमू लखत हम जाने मेड़ आ बैठ है ठिया। हाँ, तो का मेड़ देखाता ही ना। तो का खूसी हो? का दिमाग खराब है का? हाँ? यहाँ खुर्चा आवा कि तू हमसे लड़ाई आवा है? पहले बता जाती। का करे हमका लइके आऊ ही, पहले बतावा तू। तो के कहिस तू का लावे का? खुर्चबा नाहीं का? लहसुनो नाहीं खाते का? तू नहीं खातू, तू मत खातू। सब्जी में एक दिन ना पड़े तो बहुत। का सब्जी में? का सब्जी में पड़त है? नीके नहीं लागत है। तुमसे शादी करके बहुत परेशान हो गया है। तुमसे हम बहुत परेशान हो गए, ना कोनो काम करे का ना कुछ। हमेशा वही खटिया ना तोरत रही है, तोरत रही है, रवात रही है हमेशा। ए, तू अपन जबान संभाल लू, नहीं फिर हम फिकवा देब यही ठाई। हाँ। फिकवा देबा। नहीं, बतावा चली यहाँ ये। काम करे ना का, काम करता है ये। तू काम चोट्टी ता, पूरा खानदान चोट्टा, काम चोट्टा है, पूरा खानदानवा ता है। और आज के बाद हम कहूरा काम करे, फिर जात ही ना। हमारी जाबा तू, मैंने खुर्चे जाए के नहीं है, ये जाने दे। भाई, खाना पानी बन। एका जितना है ना, हियाँ कुआं तक का, एका खुर्च ले हा, ठीक है? पानी पीबे? मारा भी खात ना हो जाबू, सही ज्यादा का हुकुम चलाए रहबू तो। मारबा तू। काम करे के पड़ जाए ना तो बहुत मारे और निहारे आवे लागत। करे कुछो ना कहा, मारे कह दे बस। पकड़ के बहा। हम ना बहाउब, बहावा तू। हम कुछो ना करब, खुर्चा, तुहिन पूरा खुर्चबा। भाग जा यहाँ से, भाग जा, नहीं दिमाग खराब होता है हमारा। जाब ना, तुहू चला जाबा। कहाँ जाबे हम? और का? हम कहाँ जाब? तोरा खसक लेबा, का कोनो विश्वास है? काम चोट्टा है ये है तू। फिर कहीं काम चोट्टा हमका? हम कहीं सब कहू, लेकिन काम चोट्टा कहबू ना तो उठाब डंडा, मारब बीसन डंडा फिर। ई तब आज के बाद ना कहू हमका। कहाँ नाचत या यारी वारी? नाचत ही हम कि देखत ही कहाँ तक के खड़ा बाटे। खुर्चा। ये देखबे करबू बस। देखती भाई। हम कहीं मुंह बंद कर ले, नहीं तो हम फेविक्विक चपकाए दे, बता देते हैं। की बोलत है ज्यादा? तू बोलत है। तू बोलत है, समझी? वही महीन बोलता यही। सारा दिन गुल्ली डंडा खेले के कह दा बस, काम करे के एक दिन पड़ जाए ना बहुत। गुल्ली खेले के कह दा, कंची खेले के, लड़िका लाग रही है हमेशा, इनका रोज हेरा ही नहीं करा। अब बोलू ना हमसे, बता देते। कौन जरूरत है तोसे बोले का? फिर बोलिस, देखा। खुर्चा बस, हमसे ना बोला। अच्छा, वो तोरे बहनिया वो आई रही हैं, का कुछ लेके आई रही? हम तोसे कहे ना, तू हमसे ना बोले ना, का कर बोलत है? अरे, तोरे बहनिया के बारे में पूछत है ना। का पूछत है हमरे बहनिया के बारे में तू? आई त रही ही। हाँ, आई त रही, काहे का? काहे भेज दो। काहे ना भेज दी? एको दिन रखबो ना भो के एक आध दिन रुकवा ली। कोनो काम रहन का? काम तो रहबे भा का बिना कामे के? कौन काम रहन हमरे बहिनियों से? अरे अब उनसे बताई, तुमसे बताई। अब पूछत हमहीं से बाटे, बतउबा केहू और से? ले। ठीक है, रख पेड़ा। ई? हाँ। ई कांटा आटा है। कहीं मुँह में भर लिया, आवाज ना निकरे। तू ही ना भर ले। तू ज्यादा ही बोलत आ कुछ। का ज्यादा बोलता ही रे? नहीं। चुप मारे काम करा। बताई। आप तू ही न खुर्चबा, आप चलते ही हम बैठा आराम से। हम हो जाते घरे। कैसे जाबा घरे? तो का करब, हम खुर्चब अकेल। खुर्चा। अकेले खात ही ना, बहुत खाती है। तू तो हमरे परसन तार में झुराइन जाता है। ऐसे चार दिन कह देबू ना, तो झुरा के लकड़ी होइ जाब हम। कहे रहा खूब। अब स्टक पेड़ ना होइ गई ना, बताओ। भैया के भाई दो, कहूँ चुप जाब तो। और चार दिन में घेर्रावे लायक होइ जाब तो। आज एक खुर्च दे और कल वो का। चलता ही मेरे बैठे। होइ गए दिन दोपहर ना? तब से आया ही हम। खुर्चे रहा तो का गुड़ खउबे? भेली है का? जानता हमरे खिया ऊख पेरी जाती है, ऊख रस पियउबे। हमरे नैहरवा में। भेली है कि चूर चूर है? भेली बा, चूर चूर है, दूनो बा। कौन खवैया बाटे? हम तो भेली खा। भेली में ना चूंटी लागी है। हाँ। वैसे अच्छा, पहले के जमाना कितना अच्छा रहा ना, आदमी ऊख पेरत रहन, आजकल ऊखी के रस पियत रहन है, ओका का कहत है, सिकरन, जेका कहत सिकरन, बढ़िया माठा रहत रहन है, ओहमा डाल दिए एक गिलास रस ऊखी के, बढ़िया सिकरन बन गया, आदमी अघाय के पियत रहन है। का बा सिकरन? तुहका का पता, नए जमाना के औरत यहू, तुहका तो उहे चाही। अरे तुहका वही जमाना में पढ़ाई नहीं करा है। का कहा थे ओका, केथम पेरा, का कहा थे ओमा, का नमो नहीं बता है। कोल्हू, कोल्हू में पेरा जात, कोल्हू। कोल्हू में तो तेल पेरावा जात है। तेल ना पेरावा जात, पियरा पेरावा जात, उ वाला कोल्हू नाही। ये कोल्हू और होत रहा ना, दुई ठी बैल लागत है ओमा। बरधा दुई ठी होत है ओमा। वैसे लगते है तू, ये सब पगड़ी उगड़ी बांध लिया, पूरा बैल लागत है। हमका कहिन ना कि हमका उ मंगवावे के न करा फेविक्विक, नहीं तो हम चपका दे, मुंह बंद हो जाता है। मैं बंद करबा तू मामू? अब ये फिर जौन ज्यादा कचर कचर करे है ना, बंद हो जाता है। खुर्चबो करबू कि यहाँ शकल दिखावे हमका? शकल दिखावे, देखते नहीं। शकल दिखाए काम होई है। ये शकल दिखाए काम ना होत। तोका हम शकल दिखावे ना आई है, समझे? बहुत तू नीका जौन तोका शकल दिखाऊ। चार चांद लगा है मेरे चेहरा पे, देखा। चार चांद नहीं, 10 चांद लगा है। यही चेहरा पे 50 जने फिदा हैं। 50 जने फिदा हैं। निराय ले, हाँ? का? निराया? दिखात ना है। अबे खूब खर है। खर तो हबे है का, बिना खरे को होत है का? फर्जी हियाँ फंसाए ले है बस, और कुछ नहीं। घरे पे कहूँ यही, यही। फंसाए? तो का करती है? अरे फंसावे के है। ये और बाकी है का? और का? मैं कहा माना चलावा चली घरे। का भवा, थक गया का? अरे, ई बरके ना आया है बे, बरकनी होत तो होत है कि तू पहिले दू दुपान रहू, चला निराय दिया, खुरच दिया। देखत हा, अबे हमार लात धसत है। नहीं, पापा तो कहत रहन कि खुरचे लायक होई के बाटे। का करी खुरचे लायक, कहाँ खुरचा जात है? देखा, कहत या केतना घुसुरत है मोरे, घुसुर जात है सार लात। कहाँ घुसुरा है अबे? घुसुर जा तबे जानबू तू। हाँ। दम लगावत तो घुसरे थे कि उसने? हाँ। एका का होए ई सब? बहावा जाए और का होए? जानता, एक काम करा, आज साग बनाइए, तोका खवाई आज। ये का साग? हाँ। काहे के बरे तू हमका मार? काहे हमेशा मारे तो वहाँ रहता तू, हाँ? का दिमाग खराब है का? हमार दिमाग सही है। तू ही खाओ फिर। हम काहे खाबे? हाँ। गौनो वाले के नेउता दइ दे, खवाए दो। हाँ, नहीं ले जाए, कुआँ खवाए दे, कुंडवा में बनाई के। अंजोरे अंजोरे चला, चला खोए घरे। और का? हाँ, नहीं तो केहू उठा लइए तुमका। कहाँ हमू आई गए? हमारे ऊपर चढ़ा चलावत, हाँ? तो हमू चला छोड़ के ना, कहाँ चढ़त है तोरे ऊपर। ले, कितना अच्छा लागत है ना? हाँ, अच्छा तो लागत है। खा ले। आज जेका बनउबे, सोवे अटे, जानता है? हाँ। सोवे अटे, सोच सब बहुत अच्छा लागत है। अच्छा करिए, तू दुकनिया बैठा रहा, हाँ? हाँ। का करत रहा? समोसा खाए गए रहा ना, हम देखी न। समोसा ना खाए गए रही ना। तो का करे गए रहा हम? गए रही समोसा देखे। समोसा देखा जात कि खा जात है? अरे तो का हम कहेन ना खाब तो देख तो ली कम से कम। चला कल समोसा खा रहे और लहसुन निरावा है का? निरा ले लहसुन में। तुका का लागत है? मोहे कवराटे का आई? हम तो जाने निराए ले हाँ। अरे चली गए यहाँ घूमत, का करी अब? निरावत ना करे है। तो कहाँ गए रहो? गए रहे। जानता का करे गए रहे? हाँ। काहे बता दी, ये जितना लहसुन है ना, हाँ। एका सब निराए डावा। ये देख पीठ, हमारे पीठ पीछे कुछ गड़ा है। कांटा आता है। निकाल। ई जितना लहसुन है ना, सब खुरच डावा। खुरचब ना, एको चला घरे। घरे ना चलब है। हाँ। आज पापा कहे हैं का पूरा निराय के तबे घरे आया सब जने। ना निराय पाऊ त कहाँ जाबू, यहीं रहबू का? पूरा निराय ले, हाँ। ये निरावत है ना यहाँ। नहीं बिगड़ा जाबा संझा कहीं, तोरे साथे साथे हमहू बिगड़ी जाबे। अपना कुछ करे कही दे ना, हम इनसे हमेशा लड़त बैठा रहिए बस, न कोनो काम करे न कुछु। तू करत या माँ शांति कमुआ? कावा करत है, देखत तो। काम बंद करत है, चला करा। पौड़ा रहा हो, ओकरे बाद। करा काम, बैठे ही बंद कर दे। करा देखिए माँ शांति कैसे कर दिया। आज अगर ना करबा ना, तो आज हम बताओ घरे में देख लिया तू। बता दू जा। घर में रहू ना पउबा। का रहे न पउबा हमार? बिगड़वा वापस देख लिया तू। का बिगड़ावे का, हमार आदत पड़ गया सुने सहाय के, का करी? सुने सहाय का, बस उहे खटिया के ना सोरे कह दे बस। हमेशा रवात रहिए। जानती है, ज्यादा करिए, बोलिए, मार दिहे का दुई हाथ, खाए ले, हमार मार खाए का आदत पड़ गया है। मार खा लेबा, लेकिन काम ना करबा, हैं? नहीं। ठीक है, मार खा ले, जाके बैठा होई मेड़े पे आराम से। बता दे पापा कि घूमत रहे ने, हम अकेले निरावत रहे। जा फिर निरावा ना, ले, ना करब कुछ, ले। ले जा, बता दे। जा। जा बताई के बा? सही सही ना निरहुआ। कुछ ना करब अब। जोन कहे को कह लो। खुरचबो करबा, निरहुबो करबा। अब हम कहा तई कुछ ना करबे। कैसे ना ना करब? खाओ के ना देबे जाने रहा। ना खाए देबू तो मारब फिर हम। मैं मरबा तू। बोला लू जेका बोलावे कोई। केका बोला ले, नहीं पावे बता देबे। तू बता दो। हमका मरबा तू मरिए। अब चली यहाँ इतना काम करत है, कई बार जब देखा तब हुकुम डोलावे कह दिया इनका, बस करतब एक चवन्नी के नहीं आए इनके। बतावा तो तोरे बहुत करतब, हमेशा पहुड़ा रहत है, खटिया के सोरत रहत है, बतावा ता कि हमरे बहुत करतब है। देखत यही हुआं तक का निराय उठे। कुछो नहीं निराय यार, सब हम निराय बतावत हैं कि नहीं निराय यहाँ तो। अभी आ गया। निरावा नहीं तो जानता है। नाही। आज बढ़िया बढ़िया खाना बनउबे। तो का करी, हम बनउबे खाना का? भरा बनउबे, का कहते हैं, सबका खवउबे, तोका देबो ना करब, जो जाने जा। ए, तो हम दूसर मेहरारू लाउब फिर, अगर तू ना बनाए खवबू तो। ला ना लेते हैं। का जानती है तोरे अकेल से है? ना बनाए खवबू तो का हम बनाए खाए ले कुछ दिन तक का, नहीं तोहरे बहिनी के लिया लाउब। अब आई तुम्हारे बहिनिया के लिया लाउबा, पहले उनके बहिनिया को खवा ले, तो तू लिया लाउबा हमरे बहिनिया को। तो कहत या हमका खउबे न करबू। एका सब निरार डावा जाए, बढ़िया लहसुन होए। कितनी बड़ी बड़ी पोटिया होए? इतनी बड़ी बड़ी पोटी होए। हाँ। और का? तो निराए लिए फिर। और का, इतनी देखा था कितनी घास बाढ़ी गया है। इतना दिन से निरावा नहीं जाता है, हम घरन में रह जात रही हैं। तोका था कुछ करे के ना कहा, बस उहे खटिया में तोरे कही जा बस। जय दाई देखा ताई दाई, ये कहत ये खटिया के नस तोरे के, या खटिया के नस तोरे, कही ताई खटिया में नसिया हो जौन तोड़ डारे ही हम। चला देखाई कितनी खटिया टूट गया। खटिया टूट गया, खटिया टूट गया। पहुड़ तोड़ डाए है, बतावा तो है। नाही, तू तो जमीनिया में पहुड़ा, तू खटिया पहुड़बे नहीं कर तू ना। जानता है? का जनवत ई सब यहाँ? जितना ई सोवा वो दिखाता है ना, सब उचार डावा। बहुत खर होई गया बाटे। खर तो हबे यहाँ का, खेते में खर ना होए तो का आसमाने में खर होए? का हम कहत है, आसमाने में खर होत है। एका ले चला बकरिया खवा दे। हाँ। बहुत खर होई गया बाटे, गजब कहत है। चल घरे हट, चल। चला बना जानता है? तू यही रहा, हम जात ही घरे, अब हम ना कर पाउब काम, बहुत कर जाओ। खेले के देर होत होए ना। देखा तब, जब देखा तब अबे हम अब तो हम ना, हम करबे न करब, जाते घरे। आओ जैसे आवे कोई, पकड़े के। एका सब निरावा जानता है? नहीं, संझा कहीं खाए के ना देबे, इहो जाने रहा तू। तू सब करबू संझा कहीं, चला घरे, बताई। चल उठा। चला नहीं देखत या खुरपिया। दिन खुरपी दे दे, फिर चल। मैं अकेले नहीं रहा, आवा दे पापा तो नहीं बताई सब, देख ले। दोनों भाई गुल्ली खेले का बताऊ ना, बताऊ से। काहे ना बताऊबा? निरावा तो ना बताऊबा। बिहान निरा दे तो। नाही यार, निरावा। हमको जनता ही निरावा है। हमको कहते हम निराए है या ना निराए, भाग ले गए न गुल्ली डंडा खेलत रहे हैं। पैदल एक जने आए न, बोला एक लेके गाँव है। संझा कहीं देख लिया तू। चला घरे बताई। घरे ना चलब, हम आज निरहुआ, अब वापस हम बताओ अगर जाबा तो तू। अच्छा, 2 मिनट रुका। अब बताई। ई का बाटे? जानतू नहीं का? अब बताई। नाही जावा ना। जात ही ना हम।